शॉट रेडी करा। Roll camera action. मार झाट ना एक्शन, मार कैमरा बैटरी लो हो जाए ना, डायरेक्टर आज गड़िया में मार फाड़ दे। कुछ ना भैया, थोड़ा रिहर्सल चलत है। कैमरा बंद कर रे, डायरेक्टर भाई उते होए। भैया, भैया, वो आई है, सुन ले मत, गड़ियो मार दे। आई के सरवा सुअर के बच्चा ढकना लगाई के। क्या हाल है लोकेश भाई? ठीक है डायरेक्टर साहब। इनसे मिलिए, भोजपुरी के सुपरस्टार निरहुआ जी हैं। अच्छा। साला बीस खोपड़ा निरहुआ। चलिए, चलिए, निरहू भाई, एक्शन तैयार होइए। लोकेश भाई, कैमरा पे ध्यान दो। हे, उठो, उठो, चलो, चलो, चलो तो। एक काम करिए, ये जाइए, आप निरहू जी को ये डायलॉग बता के आइए। निरहुआ जी, आपका डायलॉग है, सुन ली भैया जी, हम तोहरे गोली बंदूक से नाहीं डराइले, हम तोहरे बहन से सच्चा प्यार करीले। ठीक, ठीक, ओके, ओके। निरहुआ जी को आप क्या समझते हैं? देखिए, पूरा डायलॉग एक ही टेक में लेगा। भोजपुरी का सुपरस्टार ना है। मैं का बोली है, डचिर सर दिखाई ही। Roll camera action. सुन ली भैया जी, तोहरे गोली और बंदूक से हम कोई बात नहीं, कोई बात नहीं निरहू जी, होता है, होता है। सुन ली भैया जी, तोहरे बहन से नाहीं डराइले और तोहरे गोली बंदूक से सच्चा प्यार करीले। काट, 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 काट। क्या निरहुआ जी, आप ऐसे डायलॉग बोलेंगे? बेइज्जती कराएंगे क्या हमारी? सुन ली भैया जी, तोहरी गोली और बंदूक से नाहीं डराइले, तोहरी बहन से सच्चा प्यार करीले। काट, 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 काट। तनी ये वजह फाड़ के बोला। सुन ली भड़ुआ जी।